अरे का भा हो दुलहिन? का भा रे चुलबुला के माई? अरे ई का लइके चला आए है? ई भैंस ना, भैंसा है। भैंस का ई तो ट्रेलर रहा भैया, पूरा मजा तो भैया अबहीं बकिए बा। आज के वीडियो भैया बहुते मजेदार बा, पूरा वीडियो देख लिया बा भैया तो हंसत हंसत तोरे सबका पेट पिराए लागे पूरे। लेकिन भैया वीडियो देखे से पहले जे चैनल पे नवा हुआ भैया तो हमरे चैनल का सब्सक्राइब कर ले जा। हाँ भैया, वीडियो के नीचे ऐसे लाल लाल बटन होए, हाँ ऐसे दबाए के ललकी बटन ओका करिया कइ दे जाए, ओकरी बाद में ऐसे ऊपर वाली घंटी दबाए दे जाए। घंटी भैया जरूर दबाओ जाए, ए शायद भैया वीडियो के नोटिफिकेशन सबके लगे ना जाए पावत बा, तो ओकरे लिए भैया सब जने भैया मोबाइल में यूट्यूब पे बनवारी काका कॉमेडी जब बोलबा ना तो फट दनी हमार नई नई वीडियो सब आई जाई। आज गा रहन भैया भैंस खरीदे हो, और यार देखत देखत भैंस वैंस वहीं होइगा अंधियार, और अंधियार में भाई कुछ देखत होगा ना रहा। एक ठी भैंस यार खरीद के लेके आयन, और जब घर आया देखे ना यार, तो हमार मेहररुआ जब देखिस तो वो यार भैंस ना भैंसा निकला सार। का बताई यार, पूरा वीडियो देखबा तो बहुत मजा आई। भैया हिला के फट से वीडियो लाइक कर दिया जा, शेयर कर दिया जा। अरे का वा मार सोच विचार डालता है। अरे चुलबुला के माई, जानतीन है कि यही साइत कौनो काम धंधा तो बाय नाय। नरेगा सरेगा में कहूँ कमाओ ना यही साइत मिलता है कि जाई दुइ तीन दिहाड़ी के आई। बिना रुपया पैसा कैसे चले गिरहस्ती, कैसे राशन पानी भराई? इहे रुपया के चिंता हमें खाए जात बा रे चुलबुला के माई। का करी, कवन काम धंधा करी? अब हमरे लगे एक्को रुपया पूंजी ना बची बा कि कौनो काम धंधा जाए के शुरू कर दी, साइकिल के पंचर के दुकान उकान खोल लेई, नाहीं सब्जी उब्जी बेचे के शुरू कर दी। अब पूंजी तो चाहबे करी, पैसा वैसा है ही ना, ना काव करी काव ना, हमरे तो समझे में ना आवत बा। तुहू जवन जवन दिमाग लगावत है, अब पंचर बनाए केतना रुपया कमाई लेबा? अरे चुलबुला के माई, पंचर की दुकान खोले त वैसे बस सोचत रहन बस, और कुछ नहीं। ऐसा ही हमारे दिमागो ना काम करत बा, काव करी काव ना। अरे चुलबुला के माई, तोहरे लगा कौनो आइडिया होए तो बताओ रे तोहिन, काव करी काव ना, कौनो काम धंधा बढ़िया होए तो बताओ, उहे करी, रुपया पैसा आवे, कुछ खर्चा पानी मिले। चुलबुला के माई, कौनो यस बढ़िया बिजनेस बताओ ना, जौने से खूब रुपया आवे, खूब रुपया आवे। हाँ, ताउने यक्के दो महीना में आराम से दो चार तल्ला और बनवाई लिया जाए। एक काम हमरे दिमाग में आवत बा, और तोहरे लायक बहुत बढ़िया रहे जानिया। अरे चुलबुला के माई, कवन काम आ रे? जल्दी जल्दी बताओ। अरे नेक काम में देरी ना करो। देखा, जवन हम काम बतावत हई ना, एकदम इजी बा, कौनो ज्यादा हार्ड काम नाय करे के बा। और ऐसे कमाई जवन बा, बहुत अच्छी खासी होई जाए, अपने सबके घर दुआर बनी जाए एक साल में, एक तल्ला का दुइ तीन तल्ला बन जाए। हाँ, और ज्यादा मेहनत वाला कामो नहीं ना। अरे तो चुलबुला के माई, ज्यादा बुझावनी ना बुझाओ, जल्दी से बताओ कौन काम आए, जल्दी बताओ। काम ई है कि एक ठे ले आवा भैंस जाना, और वही तू भैंस चरावा, और भैंसिया जौन दुधवा दे, ओका दुधारा के बेच दिया जाए रोजे, रोजे के रोजे रुपया मिल जाए, और साथे में दूधो दही खाए मिला करे, देही बनी रहे नीक के, आराम से कमाई हुआ करे। हम तो कहते बहुत बढ़िया काम भाई, यह काम तू कर लिया जाना। हाँ, भैंसिया जौन पड़िया पड़ाव बियाए ना, वहू के बेचे से बहुत पैसा मिलत है। कुतरी मेहरारू की मोटा काव चली हम भैंस चराई आए। एमे ओमे बीए उए कई के बनवारी चले भैंस चरावे आए। मोटा काव। कहा भाई, अपन दिमाग ज्यादा चलाया ना जाने। चराउबा तो तू भैंसी जाने, चाहे अब अपने मर्जी से चरावा, और नाही तब पे हमें अपन दूसर का तरीका अपनावे के पड़ी। अरे नहीं रे चुलबुला माई, अपन दूसर का तरीका त ना अपनाव जानिस। तै बहुत बढ़िया प्लान बतावत हइस, हाँ, बहुत बढ़िया बिजनेस बतावत हइस। भैंस चरावा जाए, ओसे बहुत पैसा मिले पूरे। तै सही कहत है। हाँ, तो अब मुहूर्त ना अगोरा जाने, अब फट से जाओ, एक ठे भैंस खरीद के लावा, बढ़िया नीक सुक मुर्रा भैंस रहे के चाही, थन वन देख लिया नीक के। हाँ, कम से कम 20-30 लीटर दूध देत हो, वह भैंस लेके आवा खरीद के। अरे चुलबुला के माई, यस भैंस तो बहुत महंगी मिले रे। अब भैंस वैंस खरीदे के टाइम पैसवा कहाँ से आई? हमरे लगे तो रुपयवा नाहीं ना को। अरे रुपया के चिंता ना करा जाने, बिजनेस की तरह हम रुपया दिए थे तुम्हें जाने अपने लगे से। हम जौन बचा बचा के रखे हैं, वह पैसा हम तुम्हें दे दिए थे। अब जा तुम बढ़िया भैंस खरीद के लेके आवा। अरे वाह हमार मेहरारू, तू धन्य है, तू धन्य है महाराज। अरे ला ला रुपया रे चुलबुला के माई, जाए भैंस बढ़िया खरीद के लेके आई। हाँ, हाँ, अकेला ना जाए जाना, उनका बुला लियो छेदी काका का, और उनका का कहते हैं यादव का, हाँ, यादव बुला लियो, उनका भैंस वैंस देखे के बढ़िया अच्छी परख पाए। हाँ, बुला लियो उनके सबका, साथ में ले चला जाए जाना, बढ़िया नीक सुक भैंस, एकदम बढ़िया मुर्रा नस्ल के भैंस चाही। और दूध देत हुए जाने रहा, 20 लीटर से ऊपर ही दूध होए चाही। अब खरीद के लेके आवा और आराम से दूध बेच बेच खूब रुपया कमावा जाए। हाँ, ठीक है रे चुलबुला के भाई, बहुत बढ़िया ते तो बिजनेस बताए है। जाते ला ला रुपया निकाल तो, जाए छेदी वेदी के बुलाए लाई और यादव के ले ली साथ हम। तीनों मिले चला जावा जाए, बढ़िया भैंस एकदम मुर्रा नस्ल के लेके आओ प्योर। हाँ हो छेदी काका, सही से बैठ गए ना? जा भैया, का सही से बैठा है? सार यदउआ एकदम दबाए बा, का बताई, सार हिम पचनी कई दियत बा हमें। अरे यार यादव, सही से बैठा हो, छेदी काका ना दबाओ ज्यादा। अरे का करी भैया, सीटिया प जगहिए ना न, का बताई, हमहू तो कौनी खान एडजस्ट करत हई। अच्छा यार छेदी काका, तुहिन यार कुछ एडजस्ट कर लिया तू। का भैया, का एडजस्ट करी? ई सारे दउआ भैंसा एस बा, देखत हा, पूरा सीटिया सार छकाई लेहे बा। और ऊपर से सारे एकदम धक्का पेल लगाए बा, एकदम पचनी कई दियत बा सारे एकदम, अरे मोरी माई हो। अरे छेदी काका, तुहिन एडजस्ट करा हो कौनी खान, का बताई, सीटिया तो छोटी बा। अब तनी देख के भैंसिया लिहा। अरे चुलबुला के माई, ते टेंशन ना ले रे, हमरे सब एक्सपीरियंस वाले मनई होई। ए छेदी काका, ए यादव भैया, तोहे सब तनी देख परख लिहा जाने भैंसिया, तब्बे लिहा, हाँ, पूरी तरह से देख परख के तब्बे लिहा। अरे दुलहिन, तू टेंशन ना लिया हो, हम जात हई ना, हमें 80 साल का एक्सपीरियंस बा भैंस खरीदे का, तू टेंशन ना लिया। अरे भौजी, तू टेंशन ना लिया, भैंस वैंस देखे में हम पीएचडी करे हई। बनवारी भैया के ताईं एक नंबर के प्योर मुर्रा नस्ल के भैंस खरीदवाउब। हाँ, हाँ, यादव भैया, तनी देख के खरीदवा दिया जाना। थना वना देख लिया, बढ़िया दूध दी चाहिए, 20-25 लीटर से ऊपर हुए दूध जाना। अरे ठीक है हो भौजी। जीजा हो, गड़िया तनी ध्यान से चलाया, देखा तीन तीन सवारी बैठाए हा, नाहीं पुलिस उलिस कबो पकड़ लई है ना, तो बलबाई कुटी है। अरे सढ़ुआइन, हम पुलिस से थोड़े डराई थी। पुलिस अभी हमरे सामने कांपा थे, कांपा थे। हमार नाव बा पूरे एरिया में, जनती ना है भाई हमें। बनवारी पांड़े नाम बा हमार, बनवारी पांड़े। पुलिस दरोगा हमें सलाम करा थे। अच्छा जा, अब जल्दी देर ना करा जाना, और जल्दी से समकेरे लौट आया। अरे ठीक है रे चुलबुला के माई, आवे जान टाइम ना लागे हमें। भाई जान और फिर आयन। चला हो बनवारी भैया, जाने लेट ना करा, नाहीं तो हुआँ पता लागे बढ़िया बढ़िया भैंस पहिले बिकाए जइहें नाहीं तो। हो यादव, सही कहा था हो बतिया तो। अरे मोरी माई हो, अरे भैंस। अरे भैया बनवारी, 4 घंटा से यार देखत देखत अबहीं तक तुम्हें भैंसिए कौनो ना पसंद आए। का करी सारे देखत हा, सारे इतना महंगा महंगा रेट बतावत हैं, 1 लाख 1.5 लाख के भैंस सारे बतावत हैं, इतना रुपया लाइन ना है, कहाँ से ली भैंस? अरे तो तुहू बनवारी वैसे न हा, भैंस चाही 50 लीटर वाली, और रुपया लाए हा 75,000 खाली। आज के जमाना में 75,000 में भैंस भैंसल्ला ना मिलत, पड़िया मिलत, बस पड़िया लाई लिया हम तो खात हई। जा यार छेदी काका, पड़िया लइके का करब, ओका खवाउब 1 साल 2 साल, ओकरे बाद में कहूँ जाए दूध दे बियाए। हमें बिजनेस करे के बा, दूध से पैसा कमाए के बा कि हुआँ पड़िया चली चराई, ओका खवाई पियाई। अरे मोरी माई रे, इतना भीड़ सार बा है, मनइन मनई भैंसिन भैंस दिखात यहाँ है। ई तो पक्का होइगा कि बिजनेस बहुत बढ़िया बा। चुलबुला के माई सही कहत रही, भैंसी के बिजनेस में बहुत फायदा बा। ए बनवारी भैया, अरे भैया जौन लिए खोई ले लिया का भैंस, अब चला जल्दी। हाँ हो बनवारी बेटवा, जल्दी करा हो, जौन लिए खोई ले लिया, जल्दी चला, देखत हा अंधियार होई लाग एकदम। भैया हमरे तो लाग गई बा बहुत तगड़ी भूख, जाना। हम तो कहते चल के वही चौराहा पे यार कुछ चाय पानी, नाश्ता, समोसा वमोसा खवावा, ओकरी बाद अब्बे देखा जाए भैंस वैंस। बुढ़ऊ सारे, जब तक हम भैंस खरीद न लियब सारे, तुमका चाय समोसा का सारे पानी तक न पियाउब। अबहीं भैंस एक्को ठिकान ना, इनका चली सरऊ का चाय नाश्ता समोसा खवाई। ए बनवारी भैया हो, वही ओरिया चलत देखी तो, वही कोनवा मा एक जने हमरे व्यवहारिक वहीं बेचत रहे। चला अगर हुए तो अब ठिकाए जाए तो उन्हीं ले लिया जाए, जाने? अकाठी ले लिया जाए। हाँ, चला जल्दी यार, बहुत लेट होता है। ए हो यादव, तोहर व्यवहारिक है केहू? हाँ भैया, एक जने है हमरे व्यवहारिक, चला देखी तो। अब सारे पहिले काहे ना बताया? सारे 4 घंटा यहीं दौड़ाया, सारे मार डराया। अबहीं जाए सारे कहा था व्यवहारिक है हमार, जान पहचान के। चला हो बनवारी, चला वहीं देख ली फिर। हाँ हो, चला, चला, जल्दी चली। अरे यार, ये तो रात होइ जात बे, का बताई। जय राम हो गिर्रावन भैया। अरे जय राम, जय राम भैया यादव, और हो? ये नहीं, हमरे बनवारी भैया का एक ठी भैंस खरीदे के रहा हो। अरे तो लइ लिया भैया, बहुत भैंस बा, भैंसी कमी थोड़ा बा। अरे भैया, भैंसियन का दाम वाम कैसे लगाए हा? भैया दाम जाना कमई बा। देखा भैया, भैंस जौन है हमार, ई सब प्योर मुर्रा नस्ल के भैंसी हैं। अब भैया, ई सब हियाँ अपने यूपी के ना हुए, ई सब हरियाणा और पंजाब का प्योर मुर्रा नस्ल के भैंस हुए। अरे यार, दमवा बतावा, तू तो यार पंजाब और हरियाणा बतावता है। देखा भैया, दाम जौन है सबसे कमई है। भैंस जौन है गाभिन है और एक दुइ दिन में बच्चा दिए वाली है, तो रेट जौन है भैंस के है 1.5 लाख रुपया। 1.5 लाख, 2 लाख, 1.25 लाख ऐसे है भैया। अरे मोरी माई हो, 1.5-1.5, 2-2 लाख के भैंस? त तेरी के, ई तो ससुर सोना से महंगी भैंस होई गई बा। अरे भैया, थोड़ी कम करा हो यार, गरीब आदमी होई, थोड़ी कम लगाई दे भैया। देखा भैया, भैंस एक नंबर के हैं हमार, और हमें दाम वाम कम नाहीं कइ सकित हम, जाने। अरे भैया, कम कइ दिया हो, बहुत देर से हमरे सब हेरत है भैंस यार, मिलत नाहीं नाक को। हाँ भैया, 70-75 हजार के अंदर में कौनो हुए बढ़िया तो बतावा यार। अरे भैया, इतनी सस्ती में कहाँ भैंस मिले? अरे मोर भैया, मान जा हो। अरे गरीब आदमी के सुन लिया भैया, दाढ़ी वाले भैया, हम तोहार पूजा करब भैया, तोहार फोटो लइ जाए के। ए भैया, मान लिया, गरीब आदमी होई भैया, 70 हजार के अंदर में कइ दिया, काठी भैंसिया दइ दिया भैया। अरे भैया, देखत है यार, बनवारी कैसे हाथ गोड़ जोड़त है। अरे भैया, दइ दिया यार राजू, एकाध भैंसिया दइ दिया जाने, 70-75 के अंदर में दइ दिया भैया। चला ठीक है, बहुत हाथ गोड़ जोड़त है तो लइ जा 70 हजार में। तुहूँ याद करबा कि केहू भैंस दे रहा। अरे बहुत बहुत धन्यवाद भैया, बहुत बहुत धन्यवाद भैया। कौन वाली भैंसिया है भैया? अरे यार, ये वाली है, आगवा जो तोहरे सामने बा। अच्छा अच्छा, ये वाली है। हाँ यार, देहिया वहिया तो लागत बा तगड़ी, दुबरानी नाई ना, बढ़िया देह तो बढ़िया लाए। दो तनी देखा तो हो आके, देख लिया बढ़िया। अरे भैया, का देखी, हमार व्यवहारिक हुए राजू, भैंस तुहें गड़बड़ ना दइहें। भैया, दूध वूध कितना देई? दूध तो भैया ये 50 लीटर से ऊपर है दे। 50 लीटर? अरे वाह, मजा आई जाए तब तो। बस भैया, यह वाली हमें दे दिया जाना, यह वाली भैंसे दे दिया। हमार चुलबुला के माई तो एकदम खुश हो जाए, 50 लीटर वाली भैंस आज ले लिए तई। ए यादव भैया, तू का यार भैंस वैंस के ऊपर चनी एक बार चेक कर ले तू यार। ये देख लिया, चेक कर ले तू। अरे भैया, का चेक करी? इंघिया उंघिया तो गोल गोल बा, मुर्रा भैंस या हमें लागत। अरे बनवारी भैया, बढ़िया भैंस लागत बे जाने। अब चला, ज्यादा देखा ओखा ना यार, अब रात होत बे, देखत हा एकदम अंधियार होइगा। हाँ, चला हो बनवारी भैया, हमें तो यार कुछ देखाता ही नाहीं ना। सारे बुढ़ऊ तुम्हें रतौंधी पकड़त हुए। सारे पहले बताए होते तो का लौबे ना करित। लाओ भैया, लाओ पैसा वैसा दिया फिर। हाँ भैया, दिया पैसा वैसा दिया, चला लेके चला, भैंस लेके चला। हाँ ठीक है भैया, लिया पैसा दिया थे। अरे वाह चुलबुला के माई, तैं तो पहले से आरती वारती लइके खड़ी है। अरे तो भैंस आई बा नई नई, ओके आरती वारती तो करइन का परे, तब भाई तो खूब ढेर के दुधा दे। अरे दुल्हन, बहुत जांच परख के हो तब जाए की भैंस बढ़िया मिली। अरे भैंसिया तो बहुत नीक लागत बा, मुर्रा है ना? आ हो भौजी, एकदम प्योर मुर्रा नस्ल के भैंसिया अपने व्यवहारिक से देवाई है हम। हाँ रे चुलबुला के माई, अब आरती वारती कइ ले भैंसिया के। हाँ दीदी, आरती कइ लिया भैंसिया के। ओम जय भैंसी देवी, मैया जय भैंसी देवी, अब खूब खाई का मिले दूध दही अउ घी। ओम जय भैंसी देवी, ओम जय भैंसी देवी, मैया जय भैंसी देवी। अरे, ई तो बोलत बा रे, तैका पहचानत का आई भैंसिया? अरे हाँ, तो बोलत बा ई तो। हमें लागत बा हमार पिछले जन्म से एके कौनो नाता बा जरूर। ले बहिनी, आरती के थलिया पकड़ तो, हम जाके सोहराई दी, देखी तो भैंसिया का। ला दीदी, आरती के थलिया हमें दिया। हाँ, चुलबुला के माई, तहूँ एक दाईं देख ले भैंसिया। हमरे सब तो बहुत देख के लावा बा। यादव पूरा चेक करे नहीं। भैंसिया, चल, हट, हट, थोड़ी बारी चल। हाँ। ले, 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 हमार भैंसिया। ए, ले, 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 हमार भैंसिया, निक्कू भैंसिया। हाँ। ले, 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 हमार भैंसिया। अरे दीदी, थना वाला चक्का लिए देखा, दूधवा कितना दी। अरे, दूध ही 50 लीटर से ऊपर वाली भैंसिया, 50 लीटर से ऊपर दूध देई। हाँ। की तो, ई का बा? एकरे तो एक्को थन बा। अरे, का भा हो दुलहिन? का भा रे चुलबुला के माई? अरे, ई का लइके चला आए हया? ई भैंस ना, भैंसा या। भैंस खरीदे का रहा, ई भैंसा खरीद के लेके आया है। अरे, भैंसा आए रही? कहाँ का सारे दवा? अरे राम हो। बनवारी भाई, ये सारी अरदउआ भागत बा, पकड़ सारे का, यही सारी मिलीभगत होई व्यापारिया से। सारे अरदउआ। अरे भैया, हम का कहेन? सारे ते व्यापारिया के साथे मिलके हमें सारे 70,000 के चूना लगाई दिहिस। अरे बनवारी बेटा, मारा सारे के का।